माई हो, ए माई, हम कुछ कहै चाहत हई आज तही से। का भइया, का बात बा? माई, हम बहुत सोच विचार लिहन, अब हमार दिमाग काम नाहीं करत बा, अब हम दूसर बियाह करब आपन। कैसन भइया दूसर बियाह करबा? ई का कहत हया? देख माई, एक लड़की भई रही, तब सोचेन चला कउनो बात ही नाहीं ना, अबकी बेटवा होइ जाए, फिर बिटिया होइ गए, फिर सोचेन कि चला दुइ बिटिया हइन, कउनो बात नाहीं ना, तिसरउनी बेटवा होइ जाए, फिर तिसरउनी बिटिया होइ गए। इहै आशा लखत लखत माई, चार चार बिटिया होइ गइन हमरे। अरे बेटवा, ई बतिया त हमहू सोचत रहन, लेकिन हम कहन अब्बे कहबे त इहै कहबा कि हमार माई ऐसे कहत ब्याय, हमरे मेहररुआ के देखिन नाय मांगत ब्याय, तबे हम नाय कहन है। मारे संकोच के भइया, ई बतिया तुसे हम कहत ही नाय रहन, अब आज तू हमसे कहिन दिहा। हाँ माई, अब हम फाइनल डिसीजन लइ लिहे हई, अब आपन हम दूसर बियाह करब। अब जान ले माई, दूसर बियाह करब और तुरंत हमरे लड़िका होए। हाँ, देखत है माई, महंगाई एतनी तगड़ी बाटे, और चार चार बिटिया हइन हमरे, चार चार बिटिया पढ़ाई लिखाई, खवाई पियाई और सुई दवाई, देखभाल केतना भारी पड़ जाए हमका। माई, हम बहुत पछतात हई, पहली दाईं बिटिया भई रही, तब्बे हम एका छोड़ छाड़ के और दूसर बियाह कइ लिहे होइत, तब आज हमरे बेटवा होइ गा होत। बहुत सही डिसीजन लेहे है भइया। देखत हा, एकरे मायू के उहै बिटिया, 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 छह छह बिटिया हइन, और बेटवा के नामो निशानो नाई ना। और उहै कोखिया इहौ पाए बा, यहू के खाली बिटिया हइहैं, बेटवा होबइ न करे। अरे माई, बूढ़ा तो हमरे जौन छह छह बिटिया हइन, हइये हइन, एकरे बहिनियों के बिटिया बिटिया हइन, छह छह ठौरे, सबके बिटिया बिटिया हइन, बेटवा कउनो के नाय है। अरे भइया, एकरे जय बहिन हइन, सबके उहै बिटिया बिटिया हइन। न एकरे माई के बेटवा, न एकरे बहिन के बेटवा, त एकरे कौन भरोसा बा कि एकरे बेटवा होए? माई, बहुत देख लिहन, हम सब कइ के देख लिहन, यहू के बेटवा ना होइहैं एक्कौ। बात सही कहत है बेटवा, चल तोर दूसर बियाह कइ दी, अब पतोह आवे नई नई, बेटवा होए ओकरे, एकरे भरोसा बैठे लायक बाय नाय। चल माई, ऐसे मोटकी से बतियाइ ली, ऐसे बताइ दे कि हम दूसर बियाह करबै। चला ठीक बा भइया, चला बतियाइ लिया जाए, का वही रोकी लेइहैं? जब एक्को बेटवा होतिन नाय है, त इनके कहे से अपने सम्मानब, हम तोहार बियाह करब दूसर। हाँ चल माई, चल आज ऐसे मोटकी से फाइनल बताइ दे। मोटकी, ए मोटकी। अरे बिट्टी के बापा, बहुत सही समय पे बुलाया। हना लिया बिट्टी के पकड़ा, आ हम जाई बर्तनवा मांज ली। आ खइया बिटिया पैदा कइके बैठ गए हो मोटका, हियाँ तोहर बिटिया खेलावे ताई हम बना हई, हाँ? जिंदगी भर बिटिया में तोहर खेलाई हम, बेटवा के मुँह ना देखै बदा होई। गुस्सा ना, हना लिया पकड़ा बिटियावा, जाई हम मांजी बर्तनवा। हट, भाग हटा एका, हम ना खेलाउब बिटिया उटिया तुअर। हना लिया अम्मा, तू लइ लिया। चलिन जाए आपन बिटिया चिटिया लइके। हटा, तू हटा। हम ना लेबा बिटिया फिटिया तुअर। लइके जा, वहीं खेलावा और वहीं सेवा पाला। जवन हम कहत हई, पहिले ओका ध्यान से सुन। अरे, हमका बहुत काम बाटे। ई रोवत बा, बैठत ही नाई ना। कउनो जरूरत ही ना, ना तैका काम वाम करे का। पहिले तो जवन हम कहत हई, ओका सुन। काम हुए चाहे ना हुए, पहिले हमार बात सुन। अच्छा ठीक बा, बतावा का कहत हया। हाँ, अब तू आपन बिटिया सेवा पाला, देखा भाला, जवन मन कहे तवन करा। अब हम करत हई अब आपन दूसर बियाह। अरे ई का कहत हा? कैसन दूसर बियाह करे जात हया? देख मोटकी, चाहे अब तक खुश रहो और चाहे रहो नाराज, हम आपन दूसर बियाह करब तो करब। ऐसे कैसे दूसर बियाह कइ लेबा? हम करे ना देब दूसर बियाह, वही का सोचे है? हे मोटका हे, हम करब अपने बेटवा के दूसर बियाह। दूसर पतोह आई नई नई, बेटवा होए ओकरे, हमार वंश बढ़े आगे। अरे अम्मा, ऐसा ना कहा, हम कैसे रहब चार चार बिटिया लइके? तू अपने बेटवा के दूसर बियाह कइ देबू त। वहीं आपन चार चार बिटिया लइके त रहे मोटकी, हम आपन दूसर बियाह करब। बिटिया ना ही हमार कंधा दिए, हाँ, हम बेटवा पैदा करब, और बेटवा रहे त हमार कान्हा दे। ऐसा ना कहा बिट्टी के बप्पा, ना बेटवा बा त बिटिया कंधा देइहैं, एमा कौन बड़ी बात बा? नाही मोटका, तू आपन बिटिया लइके रहा, हम दूसर बियाह करब, हमार नई मेहरारू आए और बेटवा होए, 21 साल के अंदर बेटवा होए। हे माई, अब ये सब पूछे पछोरे के जरूरत ना है मोटकी से। और जौन लड़की देखे है हमरी ताई, तुरंत बियाह हमार कर। अरे नाही बिट्टी के बप्पा, ऐसे जिन कहा, दूसर बियाह ना करा। ए अम्मा, ई सब ना करा, आखिर हमार का होए, दूसर बियाह कइ देबू एनकइ त। हम हाथ जोड़त हई, गोड़े गिरत हई तोरे दुनो जने के, दूसर बियाह जिन करत जा। हम नौकरानी बन के रह लेब, दासी बन के रह लेब, जवन कहबा तवन हम करब, जैसे रखबा वैसे रहब, लेकिन दूसर बियाह जिन करा। कुछ ना मोटका, अब अपने बेटा के दूसर बियाह हम करब, तू आपन रास्ता देखा, हम आपन रास्ता देखी। हमका घर से निकाल देबा, हम चार चार बिटिया लइके कहाँ जाब? हाँ, तो यहीं रहे, तो नौकरानी बन के रहे, न जाबी तो। नौकरानी तो ऐसे हम बनी है। हाँ, तो मन कहा तो यहीं नौकरानी बन के रहियो और घर का सारा काम धंधा करियो, झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता, हमार मेहरारू आए ओकर सेवा करियो। हम कही थी, तू का कौन इतनी बड़ी आफत ही नहीं आई बाटे दूसर बियाह करे का? काहे ना करी दूसर बियाह मोटका? यह बिटिया बिटिया होवत यहाँ तू, बिटियन से हमार वंश बाढ़े, हाँ? हम मेहरारू लइके आउब नहीं, और वही से बेटवा होए। आखिर हमरे घर का वंश तो बढ़े के चाही, ई बिटिया चिटिया हमरे घर का वंश ना बढ़इहैं। अरे तो जवन भगवान दियत है वही तो हुअत बा कि हम अपने से गढ़ के बिटिया पैदा कइ लिया थई, यस तोहरे सब कहत है। यही देख ली मोटका, जौने दिन बियाह करन, ओकरे नवे महीना ना हमरे बेटवा होइगा, तो कहीं वही लागी। हाँ, हम अपने बेटवा के दूसर बियाह करब, और नई पतोह आए, नाती हुए, नाती खेलाउब, हमरे घर के रौनक ही बढ़े। बिटिया पैदा कइ के बैठी है मोटका, एक ठू ना, वह चार चार बिटिया। यसे बहस करे कौनो फायदा ना है ना माई, जौन करे के बा ना, हम कइ लियब। चल हमरे साथे, हम यही लागे मंदिर में बियाह कइ के लइके आउब नई मेहरारू। हाँ बेटउवा, चल। हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, घर छोड़ के न जाओ, दिल तोड़ के न जाओ, ऐसा घर न मिलेगा। हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, घर छोड़ के न जाओ, दिल तोड़ के न जाओ, कहीं घर न मिलेगा। चली जाऊ मोटका, नाहीं मारब एकाध लात, बहरिया जाए परबू। छट मोटकी छट। दूसर बियाह कइ के रहब, दूसर मेहरारू लाइ के रहब। देखी तू का करत हू मोटका। मार भैया मार, एक लात मोटकी का गिरे बहरिया मार। अरे मोरी माई हो। अरे अम्मा, ऐसा ना करा। अरे बिट्टी के पप्पा, ऐसा ना करा। जा, जा तो हया, लेकिन हम तोहार दूसर बियाह कतई ना होए दियब, चाहे जो करी ताई, चाहे जौन हमका करे के पड़ जाए, चाहे हमार जान तक चली जाए, लेकिन तोहार दूसर बियाह होए न दियब। हम आपन जगह केहू के लिए न दियब, होइ जाए चाहे जवन। हे भगवान, हमार मदद करा, मदद करा भगवान। चल बिटिया चल, बाप तोहार तोहरे सबका कदर नाहीं करत है, नाहीं सही, लेकिन हम अबही जिंदा हई तोहरे सबका देखत नाहीं। भगवान आज हमरे गोदी में एक ठो लाल देहे होते, एक ठो बेटवा दे दे होते, तो आज ई गति हमार ना होते। का जानी कवन करम किहे रहन कि जौन भगवान हमरे गोद में एक ठो लाल नाय दीन। इकट्ठे चार चार बिटिया हमरे होई गईन, यही से सब जने हमका बेकदर के कई दीन। हे भगवान, तू ही देखिया। गए मोटकी गए। का रे हे माई, एक बात तो बाय, ई मोटकी के चलते हम आपन दूसर बियाह कई ना पाउब। ई रहे तब अड़ंगा जरूर डारे बियाहे मा। बात तो सही कहत है बेटवा, एकरे रहते तू दूसर बियाह सुख से कई ना पउबा। कहूँ पता लागे फोन वोन कई के पुलिस उलिस बुलाई लिए तब तो भैया दोनों जने जेल में चला जाब। का करी रे माई, कौनो दूसर दिमाग लगाओ, कैसे बियाहवा होए हमार दूसर? भैया, कौनो बहाना मार के ना, एका मोटकी के पठाई दिया करे नैहरे, जा वहीं 4-6 महीना रहे, इतनी देर में तहार दूसर बियाह हम कराई दियब। अरे माई, तैं तो बहुत सही आइडिया बताए। अब माई तैं जा आराम कर, और अपने नईकी पतोहिया का आवे के तैयारी कर। एका मोटकी के हम दिमाग लगाए के पहुँचावत है नैहरे। हो आए नौकी पतोहिया मैं तो नाचूंगी, हो आए नौकी पतोहिया मैं तो नाचूंगी, आरती उतारूंगी, परिछन कराऊंगी, आरती उतारूंगी, परिछन कराऊंगी, मैं इतराऊंगी, हो मैं इतराऊंगी, हो आए नौकी पतोहिया मैं तो नाचूंगी, हो आए नौकी पतोहिया मैं तो नाचूंगी। कौनो खान एका मोटकी का, एकरे बिटियन का लइके पठाई दी नैहरे, और जाए वहीं 4-6 महीना परी रहे। इतने दिन में तो हम आपन बियाह उआह कराए के सब काम फिट कई दियब। लई आएंगे, लई आएंगे हम दूसर मेहरिया, लई आएंगे। हाँ, लई आएंगे, लई आएंगे हम दूसर मेहरिया, लई आएंगे। रह जाएगी, रह जाएगी, ई मोटकी देखती रह जाएगी। हाँ, रह जाएगी, रह जाएगी, ये मोटकी देखती रह जाएगी। लई आएंगे, लई आएंगे हम नईकी मेहरिया, लई आएंगे। ला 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 ला, ला ला ला। अरे बिट्टी के मम्मी, रिसिया जिन, अब हम आपन इरादा बदलि दिहन, हम दूसर बियाह ना करब अब। माने एतनी नीक गुअल मटुअल सुंदर सुंदर हमार मेहरारू बा, एका छोड़ के हम दूसर बियाह करब? हमरे पागल कुत्ता काटे बा? सही कहत हा बिट्टी के बप्पा, ना करबा दूसर बियाह? अरे नाही बिट्टी के मम्मी, एतना अच्छी, एतनी सुंदर मुंदर तू हयू, और जब से आए हउ तब से हमार घर दुआर परिवार सब कुछ संभार ले हउ, तुहका छोड़ के हम दूसर बियाह करबे? कब्भौ ना। हम जानत हन है तू मजाक करत है। बिट्टी क मम्मी हो, जान लिया हम तोहरे साथे बहुत अन्याय करत हई। अन्याय? ऊ कैसे? अरे भाई, यह घर गिरस्ती संभारे के चक्कर मा कभो तुहैं नैहरे ना जाए दीत। एक काम करा, तू तैयार हुआ और गेदहरन का तैयार कर लिया, और चला हम तोहरे नैहरे तुहैं छोड़ आई, और जाए के बढ़िया गर्मी की छुट्टी मा आम वाम खाए आवा और बढ़िया एंजॉय कर आवा, 4-6 महीना रहि आवा नैहरे मा, तब वही लागे आवा। अरे तू तो हमरे मन का ही बात कहि दिया। गेदहरन के छुट्टी होती बाटे, अब आमा वाम अबकी हमरे माई खिया खूब फरा बा, अगर पहुँचाए दिया तब तो बड़ा नीक रहा। ठीक बा बिट्टी क माई, तू चला तैयार हुआ, आ हम चलत हई छोड़ आउब तुमका गाड़ी से। देखियो बहिनी, हमार आदमी हमका केतना मोहात है, हम तो झूठे परेशान होइ गए रहन। देखा है पहली बार साजन की आँखों में प्यार, टिंग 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 टिंग। देखा है पहली बार साजन की आँखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। जाई बहिनी, फटाफट तैयार होइ जाई, आज हमरे मालिक मनसाई गवाया है, अपने लइ जाता है हमें नैहरे छोड़े। जल्दी बहिनी तैयार होइके निकल जाई, नाहीं कहूँ मन बदल जाए तो लइके जाबो न करिहे। ला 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 ला। मटकव नाही त बड़ी खुश होती हैं। होई लिया जेतना खुश हुए होए मटकव। नैहरवा तुहका छोड़े पाई तब बताई, वही नैहरवा तोहार बीते अब। फलाने तुहैं आने त जइहैं ना, यहरी तुहैं छोड़ के आउब, वहरी लइके आउब दूसर मेहरारू। माई, हे माई। का बेटवा? ए माई, तुहर पलनवा सक्सेस होइगा। मोटकी जाए ताईं तैयार होइगे नैहरे। अरे भैया, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी बा। कहाँ बा मोटकी? तैयार वैयार भई कि नाहीं? अरे माई, ऑटो रिक्शा मंगाए के वहाँ बैठाए दे हई, लइके जात हई छोड़ के आउब। अरे बेटवा, बहुत जल्दी लइके जा, जल्दी लइके जा एका मोटकी का। अरे भैया, कुल बिटियवन का लइके जाए, एको का हियाँ छोड़े ना, सबका लइके जा, लइ जा खदेर या वहीं नैहरे में। अरे माई, कुल का खदेर खदेर बैठाए दिहे हई, और कपड़ा वपड़ा पूरा हरे धराए दिहे हई। हम कहन जात हऊ 4-6 महीना के ताईं, तो सब लेहे जा। ठीक बा भैया, लइ जा खदेर या। हे माई, जबले हम एनहन का छोड़ के आवत है एकरे नैहरे, तबले तू फट से जौन लड़की देखे रहू हमरी ताईं, ओकरे के बात कइ लिया, और वही पुरनके मंदिर में कहि दिया आवे, और आज के आज हम शादी कइ के लइके आउब। अरे बेटवा, तू चिंता जिन करा, तू मोटकी के पहुँचाए का आवा, हम यहरी सब शादी ब्याह कुल तैयारी कइ लिया थई। चला मटकव, वैसे तो छुट्टी देतिउ ना, कम से कम नैहरे जाए के बहाना से छुट्टी दिहु। गई मोटकी, हमार घर पाक होइगा, आज हमार करियाजा जुड़ाई गवा। चली जल्दी फोन कइ दी लड़कियवा खिया, आ कहि दी कुल तैयारी कइ के, आ दुर्गा माई के मंदिर में पहुँचे सब जने, आ फटाफट बियाह कइ के आज के आज नवकी पतोहिया लियाई लाई। हो आए नवकी बहुरिया मैं तो नाचूंगी, हो आए नवकी बहुरिया मैं तो नाचूंगी। माई, हे माई, अरे माई, आओ जल्दी आरती और थरिया वरिया लइके। आइ गे तुहर नवकी पतोहिया। अरे भैया, आइ गया। रहि जा बेटवा, दुइ चार जनी के बलाइ ली, गवनई ववनई गावे ताईं, तब वही लागे परछन वरछन करी। पगलाइ गए है माई, टोला पड़ोस के मेहरारून को बलाइ के सब कमवा खराब कइ देवइया है। जनती नहीं है कि कुल मिला मोटकी के केतनी पक्की सहेली है। अबे कौनो फोन वोन लगाए के बताइ देना, तो फिर होइ जाए कल्याण। अरे हाँ बेटवा, सही कहत है। रहे दे भैया, रहे दे, केउ बलावे का, हम अकेले परछन कइ लियत है। परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन चली है मोरी अम्मा सोहागिनी। परछन चली है अम्मा सोहागिनी। हिलावै लागी हो सुपवा धीरे धीरे। हिलावै लागी हो सुपवा धीरे धीरे। परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे। अरे माई, बस कर, ज्यादा गवनई ववनई जिन गाव, नाहीं टोला पड़ोस के मेहरारू जान जइहैं ना, तो सब चुगली कइके बताइ दइहैं मटकी से। जल्दी लइके चल एका घरा मा, अपने नवकी पतोहिया का। अरे बेटउआ, हमार नवकी पतोहिया तो बड़ी सुंदरी बा, एकदम चांद का टुकड़ा। चल दुलहिनिया, चल घर मा जल्दी, चल, चल, चल। अरे मोरी माई, अरे बापा हो, अरे ओ जिमीदार हमार जिंदगी बर्बाद कइ दीस। अरे बापा हो। उ तो तब कहाँ टोला पड़ोस में एतना व्यवहार बनाए के धरे हई, एतनी सहेली बनाए हई कि तवन हमें फोन कइके तुरंते बताए दिहिन। नाहीं हम जनइउ न पाइत कि उछिन्नी गाड़ा दूसर बियाह कइलिस। तब त बड़े प्रेम से हमका लइके गबै किहिन उछिन्नी गाड़ा, चला तुहे नैहरे छोड़ि आई। हम नाहीं जानत रहनी भगवती का लूटा, हमका नैहरवा छोड़ के आई नवा कांड करे ताईं। अरे मोरी मैया हो, हे भगवान, हमार जिंदगी बर्बाद होइ गए। अब हम कहाँ जाब चार चार बिटिया लइके? अरे राम हो। ये उछिन्नी गड़ऊ टिरहऊ मेहरी लइके आया है, हम नाहीं नीक रहेन है। एकर मौत आवे उछिन्नी गाड़े के, और हम फाड़ के खाई लेब इनका भगवती का लूटू का। और देखा, चार चार बिटिया पैदा कइके हमका नैहरे छोड़ि आए, और हियाँ दूसर बियाह कइली। निकल भगवती का लूटे, निकल हैया काटे का है। अरे बूढ़ा टूढ़ा कहाँ घुसरी है, निकरा। कहाँ गए बूढ़ा टूढ़ा, तोहार सत्यानाश हुए। निकरा बहरवा, अब काहे ना निकरतिउ? उखर परिउ, मरि गइउ, चार कान्हे चली गइउ, बुढ़ंचा निकरतू काहे ना? झूठ बोल के हमका नैहरे पहुँचायो, आ चोरी चोरी अपने बेटवा के दूसर बियाह कराए दिहिउ। निकर बुढ़िया, निकर उछिन्नी गाड़े टिरहवा, निकर बहरे, निकर, आज तोर सत्यानाश हम करी। हे भैया, जा देखू तो कवन यहाँ चिल्लाती बा दुआरवा। भिखमंगिन उखमंगिन त ना आए बाटे, ले जा दे दे एकासी कौली धान गोहूँ, लइके जाए। निकर दहिजरा पूते, ना आज तोर करनी बनाई दिहन त कहे वही लागे। बतावा ले, झूठ बोल के बियाह कइ लिया बा तू, हैं? अरे हे माई, उ त पूरी फौजिया लइके आए बा, हमरे त बड़ी डर लागत बा रे माई। अरे बेटवा, हिम्मत से काम ले, हिम्मत से, डरा जिन, अगर डराबी त जान लिया सब खराब होइ जाए मामला। चल देखी, देखी का करती है मटका। अरे माई, अगवा, अगवा तई चल। अम्मा जी, आप यहीं रुको, मैं देखती हूँ कौन है। अरे दुलहिन, तू रहइ दिया भाई, नहीं, नहीं, सर, का तू दुआरे निकरबू? तू यहीं रहा, हमरे सब निपट के आवत है। निकर बुढ़िया, निकरती काहे ना है? का वा मटका, का वा झूठे चिल्लाती है? का बहार लगाए है यू? को बूढ़ा मारी हमार पूरी जिंदगी तबाह कइ दिहू, बर्बाद कइ दिहू, अब कहती है, काहे चिल्लाती है यू? हम काहे तुअर जिंदगी बर्बाद करी? कौन हमरे गर्ज परी बा? नाहीं बूढ़ा, बिना गर्जिया के अपने बेटा के दूसर बियाह कराई दिहू। कैसे तू इनका दूसर बियाह करायू? जैसे करा जात वैसे हम कराई मटका। तूसे कौन मतलब बा? हैं? चाहे अपने बेटा के बियाह कराई, चाहे मूड़न कराई, चाहे जौन मन कहे तवन कराई। तू मलकिन ना भय है मटका, हम होई घर के मलकिन। बूढ़ा, हम कहाँ जाबे? चार चार ठो बिटिया हमरे पैदा होइ गइन, अब इनका लइके कहाँ हम जाबे? जहाँ मन कहे तहाँ चली जात है मटकी, हमसे कौनो मतलब नाहीं ना। बहि जा, बिलाई जा, कटि जा, मरि जा, कुछो कइ लेत है, चाहे नैहरे चली जा, चाहे जवन तय कर, हमसे मतलब नाहीं ना। काहे ना मतलब रहे बूढ़ा? जिंदगी मारी हमार बर्बाद कइ दिहू, हमरे मनसेधू क दूसर बियाह कराइ दिहू, अबहीं बोले टाइम मारी हऊ कि बोलबो न करी हम। हे मटका, बोला चाहे दिन में यही चिल्ला, तोहरे रोए गाए कुछ होए ना। अब हम तुमका ना राखब, हमें मेहरारू ले आए ना, बिहे मेहरारू हमरे घरे रहे। अरे बिट्टी के बप्पा, एतना निर्दयी ना बना, हमका ना छोड़ा ना, हम कहाँ जाबे? कहाँ रहब चार चार बिटिया लइके, कैसे पढ़ाउब लिखाउब, कैसे जियाउब खवाउब? इतना अच्छा मूड रहा, फिर से एकदम बियाह कई के आयन, लेकिन ई मटकी रोए गाए के मारे बस सब मूड खराब कइ देत बा। कल्ले में आपन बानर सियारा लिया मटका और निकल लिया हमरे घर से, हियाँ रहे कौनो जरूरत नाहीं ना। का कहे बानर सियाना? ई बानर सियाना हमहिन कइले है, तू नाहीं करे है। काहे नैहरे लइके चली जाई? यहीं रहब, यहीं डट के रहब, देखित कैसे नाहीं रह देते। रहबू तो रहा मटका, लेकिन एक बात ध्यान रखे रहू, न हम तोहार पति है न तू हमार पत्नी हो। अब सारा सिस्टम खतम। यह नईकी मेहरारू हमार हुआ, यही से हम मतलब रखब। ऐसे फ्री में नाहीं हियाँ रहे के बा मटका, घर का सारा काम तुहिन करबू, नौकरानी बन के रहे के होए त रहा, नाहीं फरार होइ जा हियाँ से। घर का बर्तन तुही मंजबू, बर्तन मंजबू, चूल्हा पतबू, कुल घरन की ताई खाना बनाए के खवाबू। हमरे नौकी पतोहिया कपड़ा छाँटी, ओका टाइम टाइम पे नाश्ता, चाय, खाना कुल बनाए बनाए दिहियो। ई सब तोहार जिम्मेदारी हुए। इतना ना गिर गए है कि चल अब हम इनका कपड़ा धोब और इनका जी हजूरी करबे। तू हमरे चार ठो बिटिया के बारे में ना तिनचो सोचा, दूसर मेहरारू ले आया, तो तुसे कौनो हमें उम्मीदो नाहीं ना। जा भाई अपने चारों बिटियन के लइके नैहरे, वहीं पढ़ाउब लिखाउब, वहीं कमाब, वहीं खवाउब। और जब बिटिया सयान होइ जइहें, तो यहीं आए के हिस्सा लियब। देखित केकरे दम बाटे जौन हमरे बिटियन का हिस्सा नाहीं दियत। हिस्सा उस्सा जब लिहू तब देखा जाए। कल हम हियाँ से निकर आई एन्हन का लइके, एन्हन का मुँह देख ली तो हमारे मूड खराब होइ जात है। हम तो एक मटकी के मुँह देख ली तो हमार दिन खराब होइ जात है। दिन खराब होए बूढ़ा, घबराए जिन होए। और हाँ, जाते जाते बताए दियत है तोरे सबका, 3 महीना से हम पेट से हई। अगर भगवान के दुआ से हमरे लड़िका होइ गवा, त तोहरे दुनो जने के हम छुए न दियब बूढ़ा, पहिले बताइ दियत हई। अरे जा, जा मोटका, बेटवा के सपन जिन देखा तू। हाँ, चार चार बिटिया होए बैठ गई एक लाइनिया से, अबही बेटवा का आशा लगाए है। अरे तोरे बेटवा होबे न करिहै मोटकी, चाहे जवन तैं कइ ले। मोटका, चार चार ठोरे बिटिया पैदा कइके बहाइ दे है, अबही बेटवा का आशा देती है। अरे तोरे बिटिया होइहैं मोटकी, फिर बिटिया होए। हमरे घरे बिटिया चिटिया लइके देखाए न परे तैं, नाहीं डंडा लइके खदियारब। डंडा लइके खदेरे त औकात ही नाहीं न तोहरे सबका। हाँ, बाकी जब तू सब जने हमरे बारे में इतना गलत सोचत हा, तो तोहरे सबके साथे रहे न पाउब हम। जात हई नैहरे। जवन तोहरे दू जने करे हैं ना, एक दिन ना मूड़े प हाथ धई के रोया, तब कहा वही लागे कि मोटकी काव कहती रही। चला बच्ची, चला, चला, अइस का जान लिया कि तोहार बाप, तोहार दादी मर गई अपने सबकी ताईं। ये ना क्या मोटका के बेटा होए? अरे तोरे कुछ ना होए मोटकी, वह बिटिये होए। बेटवा तो हमरे नौकी पतोहिया के होए। हाँ, ये जो नौकी पतोहिया लाए है, वकरे बेटवा होए। चला बेटवा मोटकी गए, अब जान लिया सारी मुसीबत खतम भई। अब खूब सुख से रहा दोनों जने। अब 9 महीना बाद हमका खुशखबरी सुनावा। अरे माई, त चिंता ना कर, 9 महीना बाद ना तैं आपन नाती खेलावे लगबी। हाँ अम्मा, खाली 9 महीना इंतजार करा, तहार नाती 9 महीना में आई जाए। मोटकऊ नाही त कहत यहाँ 3 महीना से पेट से हई। अरे जा मोटकऊ, वह बिटिया फिर होबू, जैसे चार चार ठो होए वैसे फिर बेटिए होइहैं। अरे बेटउआ, अच्छा किहे भगाई दे मोटकी का, ना फिर एक बिटिया होइ जात और टेंशन होइ जात। तब का रे माई, बहुत अच्छा होइ गवा, जान लिया। चला मलकिन, आज से अपने सबके जिंदगी की नई शुरुआत होती बिया। चला डीजे उजे बजवाई और बढ़िया गांव भर का नेवता खवाई। वाह रे इंसान, दूसरे के खुशी छीन के आपन खुशी हेरे जाता है। कब्भा न खुश रहबा दोनों जने, कब्भा न। 9 महीने बाद। अरे अम्मा हो, अरे बपई हो, अरे जियरा निकर जाए अम्मा, अरे राम हो, अरे माई हो। अरे पतोहिया चुप रहो, जिनी रुआओ, जिनी रुआओ। अरे तिनची कष्ट उठाई ले, अब्बे नन्हा मुन्ना सुंदर मुंदर लल्ला पउबी। अरे राम हो, अरे अम्मा हो, अरे मैया रे, अरे दैया रे, अरे राम माई मर जा, अरे अम्मा मर जाब हो। भैया, ए भैया। का बा माई? का रे भैया, एम्बुलेंसवा आवा कि ना आवा अबहीं? अरे जल्दी लइके चल पतोहिया का, एकदम नकचान बा लड़कवा। हाँ माई, आइ गा एम्बुलेंसवा, लाव हम लइके जाई, तैं यहीं रहो। माई हम इनका लइके जात हई, तू यहीं घरे रहा, जैसे होए हम फोन कइके बताउब। गए हमार नवकी पतोहिया, आज भगवान हमार मनोकामना पूरी कइ देइहैं, आज हमार नाती आइ जाए। जब हमरे होइहै नतियावा तो सोहर गवउबई हो, हे बहिनी घरे घरे लेडुआ बटउबई तो डीजे बजवउबई हो। 3 घंटा होइ गवा, हमार नतियवा आवत होए। अब जाई आरती वारती ले आई, आवे तो तुरंते स्वागत करी। माई, ए माई। अरे बेटवा आई गया, रह जा भैया, आरती एक थरियावा लावे दे, रुका रहा वही नतियवा लइके। अरे हमार नाती आइगा, हमरे कुल के दीपक आइगा, चिराग आइगा हमरे घर के। अब हमरे घर के वंश बाढ़ी जाए। जुग जुग जिया हो ललनवा, भवनवा के भाग जागल हो। हो ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया हो ललनवा, भवनवा के भाग जागल हो। हो ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे भैया, आज हमार सारी मनोकामना पूरी होइ गई, हमार बुढ़ापा सफल होइगा, हमार नाती आइगा। अरे हे माई, ज्यादा खुशी जिन हो, यहू के बिटिया होई गई। अरे मोरी माई हो, ई का कहत हा भैया? मोटकी के लड़का नाय होत रहे, वही के मारा वका छोड़ेन, एका लइके आएन कि एकरे बेटवा होइहैं, तवन यहू के बिटिया होई गई। अरे बेटवा, लागत बा हमार परिवारवा आगे बढ़ावे वाला केहू नाई, नाई अब केहू नाई आए। इतना घर दुआर, इतनी जर जमीन, सब माटी में मिली जाए। अरे मोरी मैया हो, सब अरमनवा माटी में मिली गा। अरे बूढ़ा, बोअयू पेड़ बबूले के, त आम कहाँ से खाबो? तोहरे कुल के चिराग त पैदा होइगा बूढ़ा 3 महीना पहिले न। ई काव कहत है दखिनाही? हाँ बड़कऊ, सही कहत है, 3 महीना पहिले जीजी के बेटवा भवा बा, तोहार लड़िका, तोहरे कुल के दीपक। लेकिन तोहरे सब जने कवन मुँह लगाए के जाबा अपने बेटउआ काने? जौने मेहररुआ घर से निकाल दिहा है कि तोहरे बेटवा नाय होत है, वही मेहररुआ काने कौने मुँहे जाबा? अब गलती तो बहुत बड़ी किहे है, लेकिन एक दाईं जाब जरूर। अपने मेहरारू से माफी मांगब, हाथ जोड़ब, गोड़े गिरब, चाहे जवन कहे पड़ जाए, लेकिन अपने मेहरारू के हम लइके आउब। अरे बेटवा रुक, हमहू चलत हई, अपने पतोहिया के मनाई के हम लइके आउब अपने नतियवा का। बतावा, इनसे बड़ी गलती तो हम किहे ही अपने जिंदगी में। हमका पता रही, ये सब हमें बताए रहे कि हम अपन दूसर शादी करत हई, अपने मेहरारू के छोड़त हई, ओकरे लड़िका ना होत है, लेकिन तबो हम आगी में गोड़ धई दिहन। इनका धन दौलत देख के लालच में आई गयन, लालच में आई के बियाह कइ लिहन। अब ये अपने मेहरारू काने जाता है, अब तो हमार जिंदगी खराब होइ गई, जान लिया। सही बात बा, केहू जिंदगी बर्बाद कइके सुख कब्बो नाहीं मिलत। अरे गोड़े गिरत हई मलकिन, ए बच्ची, हियाँ, हियाँ, हियाँ। ए मोर मलकिन, तोहरे गोड़े गिरत हई। गलती तो हम बहुत बड़ी किहे हई, लेकिन हमका माफ कइ दिया। हमार बेटवा लइके अब यहीं रहा। हाँ पतोहिया, माफ कइ दे, हमरे कुल के दीपक आइगा, हमार वंश बढ़ी गवा, हमें सब खुशी तू दे दियो दुलहिन। अब आज से तू यहीं रहा। अरे दोनों जने हमरे चार ठो बिटिया कदर नाई किहा, आ सोचा तहा बेटा होइ जाए के बाद में हम तोहरे सबका माफ कइ देबे। जौने घर में हमरे बिटियन का कदर ना, इज्जत ना, वही घर में हम रहबे न करब। अरे नाहीं मलकिन, ऐसा ना कहा मलकिन। आज हमें अपने गलती के एहसास होइगा। हमार बिटिया बिटिया ना, लक्ष्मी हुई, लक्ष्मी। अरे पतोहिया, हमरे अँखिया में पर्दा पड़ गया रहा, हमार अकिलिया भ्रष्ट होइ गई रही। इतनी नीक नीक, इतनी सुंदर सुंदर हमार नातिन हईन, हमार तो दिमागवा फिर गया रहा दुलहिन। इतनी नातिन हईन, इतनी सेवा हमार करिहैं, ई कुल हम कभो सोचबे नाहीं किहन। खाली वही बेटवा ताईं मरत रहन दुलहिन। लेकिन दुलहिन, अब हमें अपने गलती के एहसास होइगा, हमें माफ कइ दिया दुलहिन। ठीक बा बूढ़ा, रहब तो यही घर में, लेकिन आज से घर में शासन हमार चली। जैसे तू कहबू वैसे होए दुलहिन, खाली तू हमार नाती लइके हियाँ रहा। देखत है बहिनी, जमाना कहाँ से कहाँ पहुँच गया, इनके सबका अकिल वहीं के वहीं बा।